अरे झिनकू, लागत है आज बोहनी बट्टा नाई होई, हैं? कौनो गहकी नाई आवत है, सारा गहकिया बहरी लौटा जाती हैं। का बात पर आया आज? मम्मी, तुहसे हम कहेन रहा कि पूरे टोला मोहल्ला में केहू से झगड़ा बवाल ना करो, गारी गलौज ना करो, लेकिन तू मानत नाई हो। जही से हुअत है, तही से झगड़ा कइके बैठत हो। देखो, सारा गहकी वहरी लौट के जात हैं, यहरी कौनो मुँह नाई घुमावत हैं। मने बताओ, आखिर नाई बिकाई तो पूरा घाटा लाग जाई कि नाई लागी? अच्छा, तो हमें ई बताओ झिनकू, आखिर हम अनास के केहू से झगड़ा करे जाइत हन? हैं? काल झगड़ा किहिस है तो दखिनहिया अनास के नाई किहिसी? हम काव कहेन हा? ओकर छगरी आए के पूरा हमारे जितना भाटा लाग रहा, सारा भाटा कतर के खाए लिहिस। तो बताओ, यहाँ पे हम गारी नाई देबे? हैं? बताओ, काहे नाई बोलते? यह लियो बात, छगरी आए के पूरा भाटा खाए लिहिस। हैं? तब यह देखो, देख लियो, कई गहकी आवत हैं तोहरे दुकानिया पे। अबहीं ले बोहनियो नाई भवा है, बज गवा 12। झिनकू, तरफदारी ना करो, समझियो कि तरफदारी करे जाई। हमार बिकाई तो बिकाई, नाई बिकाई तो उठाई के घूरे में फेंक जाई। लेकिन हम केउ भतार काटा दहिजरी पुतऊ के टाप नाई बर्दाश्त करब कि टाप बर्दाश्त कइ लेई। तब काऊ मम्मी, जब तू अपने घमंड में बाउर हियो, तब और काऊ करे खाए, चाहे बिकाए और चाहे ना बिकाए। अरे बच्चा, ई तरकरिया काव भाव दिहिउ हो? हाँ? ए चाचा, काव खरीदे खाए? हैं? भाटा खरीदे खाए कि मुरई खरीदे खाए कि गाजर खरीदे खाए कि नेबुआ, टमाटर, मरचा खरीदे खाए? जवन बतावा तवन ही अपन तौल देई। अरे बच्चा, पहिले दामवा बतावा, दामवा। अरे बच्चा, आलू चाहत रहा, भाटा चाहत रहा, तनी दुइ चार ठो गुदुरिया बहाई देते, वही मा मिलवनिया होइ जात कुछु। आलू 10 रुपया, आलू 10 रुपया, बैगन 20 रुपया, आलू 10 रुपया, बैगन 20 रुपया। बाबा जी के पाकिट में मोबाइल नोकिया, नोकिया, नोकिया। रिंगटोन बाजेला हिलेला मोछिया, रिंगटोन बाजेला हिलेला मोछिया। समझे हो बाबा? ए बुढ़ऊ बाबा, समझ गयो? अरे बच्चा, हम कुछ समझे नाई पाएन, तू काऊ कहे गयो? आलू 10 रुपया, बैगन 20 रुपया, आलू 10 रुपया, बैगन 20 रुपया। बुढ़ऊ के पाकिट में मोबाइल नोकिया, नोकिया। रिंगटोन बजेला हिलेला मोछिया, रिंगटोन बजेला हिलेला मोछिया। ए चाचा, आलू 10 रुपया किलो है, बैगन 20 रुपया किलो है, करैला 40 रुपया किलो है, लौकी 80 रुपया किलो है। जवन कहो तवन तौल देई। बच्चा, उहे सस्ता वाला तरकारी जवन है, हमरे झोरा मा भर दियो। या बाऊ झिनकू, लागत है अब गहकिन के कौनो गिनतवारी नाई रही, तो अभी लागत है तनी डाउन रही, ओकरे बाद मा गहकी भरी जइहैं, तब ले सतियार हिन, तो नाई है लाओ कौनो गनवे होइ जाए। हाँ, हाँ, मम्मी, काहे नाई? कम से कम गनवो होए के चाही, सतियारी मा यही से मूड फ्रेश रहत है। यही लेखा तो कहेन है कि अपन नाई है तोहरो मूड फ्रेश होइ जाई, हमरो मूड फ्रेश होइ जाई। लेकिन हम गाई थिन सथवा मा पुरायो बढ़िया से, ऐसन लगे कि ललका गावत हिन। ठीक है? अरे मम्मी, तू काउ समझत ही झिनकू के? झिनकू ऐसन मेर के पुरइहैं कि जे सुने वाला रहिहैं, सब कहिहैं कि ललके गावत ही। बाहिरे से आवे पियवा पातर, हो जगावे ले रनियवा, कै जगावे हो धनियवा, कै जगावे हो। किया हो राम नींदिया के मातल रनियवा, जगाए नहीं जागई हो, बोलाए नहीं बुलाई हो। किया हो रामा नींदिया के मातल रनियावा, जगाए नहीं जागई हो, बोलाए नहीं बुअलई हो। बंद रहले हो भितरिया, बंद रहले हो भितरिया, पियवा आई के गए। रे सखिया, कैसे मनाऊ हम पिया के, पियवा चल गइलई हो। अरे बहिनी ललिका, ई तू कब से करम करे लागी हो? आय, अबहिन ले तू घरे बैठी रहत रहिउ, अब आज घरी तू तरकारी तिवरा बेचे लागिउ। अरे हमार बड़की जीजी, अब हमार कौनो कौनो हाली पता ना पूछो बड़की जीजी, कौनो हाली पता ना पूछो कि कैसे हम ई करम करे लागेन है। का भवा हो ललका जीजी, का भवा? हाँ? अरे बड़की जीजी, जानत नाई हो, इतना बड़ा लड़िका होई गा है, लेकिन ऐसे दिनौ रात घूमत है, दिनौ रात घूमत है, दिन भर वह दारू पियत रहा, दिन भर वह दारू पियत रहा। आज किडनी खराब होई गए। यही कुल के सोच गुन्नक नाते हम कहन कि नाई है, तरकारी तिवना बेचे लागब, वही मा दुई पैसा के आमदनी होई जाई। यही कुल का नाते बड़की जीजी हम ई करम करे लागेन है। केतना बेवड़ा निकरि गवा इनके मर्द, कि अब काउ कही। देखे मा मत तो एतना बौरहा, एतना सीधा साधा, एतना भोला लागत है कि ओकर कौनो सवाले जवाब नाहीं उठत है, लेकिन ई करम करे लागे। जा, तो का करबा बहिनी, पेटवा के लालिच कुछ ना कुछ करही के परी, बगैर किहे कहाँ चले वाला है। बड़की अम्मा, मम्मी हमरे लइ गई ही बप्पा के हॉस्पिटलवा मा भर्ती किहे हई, पैसा नाई पुरियात रहा, तब जवन आपन हरौआ पाइन रहा, वनके बप्पा दिहिन रहा, वह हरौआ बेच के तब तरकारी लइके आई ही, बेचे लागी ही। धन्य कै बाटिउ ललिका बहिनी, धन्य कै बाटिउ। मने एतना महंग सोना चलती है, तू मारू बेच दिहिउ। आय, बताओ ले हाल, एतना गरीबी में आटा गील होत है। हे बड़की जीजी, जब जनमई नाई रही तब हरवा रख के हम का करबै? आज कहूँ कुछ होई जाई तब किया हमरे संगे साथे बनी जीजी, किया बनी? तो कम से कम यही बहाने हम उनके दवाइया दर्पणवा तो करवाई दियाबै। हाँ, काहे नहीं ललका जीजी, बहुत बढ़िया सोच किहू है, बहुत बढ़िया सोच किहू है। हे भगवान, जैसे ललका जीजी बेचिन है अपन चीज बिक, वैसे उनके कमाई में बरकत किहो। ई नाई कि घाटा लगवाई दिहो, कम से कम अपने मर्दे के दवाई करवाई के अस्पताल मा की घरे लइके आवे चिकने चिकने। ऊपर वाले से इहे दुआ, इहे आराधना है। लेकिन देखो बड़की जीजी, ऊपर वाले के महिमा, बिना हमें दुकान लगाएन है, अबहीं एक गाहकी आइस है, 50 रुपया खाली बेचन है। बताओ, 50 रुपया में एक्कौ ग्लूकोज नाई मिली। हमें आखिर कवन मेर के गाड़ी सलटाई बड़की जीजी, कैसे का करी मेहरारू के जने? अरे तब का करबो ललिका बहिनी, जब दुखा छोड़ दिहा है तो अंगवे के परी, चाहे नीक चाहे बेकार, चाहे अच्छा चाहे बुरा, तुहीं के अंगवे के है बहिनी। अपन देख सुन के उनके दवाई दर्पण बढ़िया से कराए दियो दादा। नहीं है, 400 का तरकारी हम्मै दइ दियो, और 600 का तरकारी दखिनही बहिनी कहत रही, वन्है तौल दियो। 1000 रुपया होइ जाई, आपन लइ जाइके उनके ग्लूकोसवा सुइया चालू करवाए दियो। बहुत बहुत एहसान किहू बड़की अम्मा, बहुत बहुत एहसान किहू हमरे पचन के साथे। भगवान ऐसे तोहरे पचन के बर्तन के कमाई में बरकत दिहे रहें। 400 के काहे 4000 के तरकारी लइके जाओ, कम ना पड़े। अरे भइया झिनकू, ई त तीसौ दिन के दूनो टेम के इहे करम रहत है। जहर जैसे तनिक भर भई, तैसे घर मा महकी चिल्लइहैं, "ए मम्मी, तरकारी नाई हवे।" तखनी तरकारी लावे जाबे, तखनी लहसुन प्याज, यह कुल पुरियावत पुरियावत पूरा उमिर बीति गवा। ठीक है ललका बहिनी, हमरे पचन जावा जात है अब, ठीक है? जा बड़की जीजी जाओ, नहीं तो देर होइ जाई तो जाबू कैसे घरा?